चढ़ल जवनिया में बड़े नसैया। जानत हा मौसिया? का जानत ही, बतउबे तबे तो जानब। कलिया अँखिया खुला है यार, इतना हरियर हरियर देखात है। हमका लागत है सवनवा लाग गा का? हरियर हरियर देखात है बे, काल्हि ना खोलाए है और हरियर हरियर देखात। अरे मार जा भाई, मार दोनों की तक से निचवा चली आवत बतावत है। अखिया नहीं तो तू खुदे फाट पर तू। चला। सावन का महीना। दुनिया का बैलंडी के हाथ संभाल के। अरे वो कहाँ जाते? तो बैठ, बैठ। कैसा लगा मेरा मजाक? ये लंबी से हाथ जान गया। बैठ। कहाँ बैठावत हा भुइयाँ मा? भुइयाँ में नहीं, हम पहाड़े में दिन एक खबर आ सकता है। एक तो खांसी यही में हैरान करे बा, ई लौंडा साला हमको परेशान कर दिया। का कहा था? ए लौंडी, कहा चाहिए, सावन के महीने का था, कोनो गाना सुनावे का थी, थकाई लाग के चलत चलत। गाना सुनबे का? ओहमू नाही है मौसिया, एहमू है, यस कहा था गाना सुना पाऊ। सुनाओ। सुनाई? सुनाओ, सुनाओ, सुनाओ। लग सावन का महीना, वाह, वाह। कुकुराही बड़ी जोर। कुकुराही? कुकुरा कहे कुकुरिया से लई चलबे कौनी ओर। आयो रे माँ। कौन गाना आ गावत है? हैं? सावन में ये गाना गावत है। सावन में गाना ये, और कौनो जानत है? ढेर जाए, लेकिन तोका ना सुनाऊ, तू हमका पेला था। पेला था है? हाँ। अरे चल, चल, चल। भूख लाग गया है, चल भाई। चल आओ। भैया हमरे अबो नहीं गए नाने। फूल तोड़ ले जाए। ए हे, रहा नहीं जाता। अरे, हरी हरी यहाँ घास। चले इनका बताई जाना, हमको लाल लाल होती है। का दुलहिन? हाँ। ले, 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 भर ले, भर ले भैया, भर ले, भर ले, भर ले। नहीं, बता, हम भर ले। प्यारी समझ गई। हे भगवान, जाना हम चमार पासी होइ गया ही, इनके देवता पछुआरे चला जातन। बड़ी पंडिताइन पतवा पाए भैया। जा। ए भोलेनाथ, तोहार सात सोमवार भूखी रहे है, हमार मनो पूरा भवा, तोहरे खाए मन से दुख आए है। अच्छा, हमको सिखा रिया है। चलिए, सड़िया चुड़िया मंगवा दी। अबे का खराब बाटे? का भा? अरे राम हो। अबे तो सुबेर नहीं भो का? सुबेर नहीं भो, इतना अच्छा बतावा, सपना देखत रहे तू, आज खराब कर दू हमार। सपना ना तब देखत है सब, रात में मोबाइल देखे, आज दिन भर सोवा था। का भा बताओ? ला जा, ला क्या बस चूड़ी ले आया, सब कुछ लिखी है, ठीक है। हाँ, एक दर्जन चूड़ी, वो हरियर, हरी हरी साड़ी, 1500 वाली। आज तो गए हम, आज तो झलरक तबला बज जाए। और का लिखे यहाँ? हरी हरी धनिया। ई धनिया का करे पगलिया हमरे ख्याल से। अब चली फरमाइश, हाँ? हरियर हरियर चप्पल। अब जोगी बीर यार आई दिए। तो जितनी बाटा सारी तौल के उड़ ले तो बे। चला ठीक। चला ठीक है, कोशिश। अच्छा सुना, एक मिनट, फोनवा फिर कह दे, हमरे लगन है तो यार हम आए ना। अच्छा, चला ठीक है यार, करब, पहुँचाओ। मिर्चा है, बस मिर्चा, आलू, अदरक यह यार, वो तोहरे काम का नहीं ना है, अगर जरूरत समझत दे देबे, 30 रुपये किलो। कहाँ बवाल खड़ा है। अरे झलरिया, झलरवा, साला अबे सोते है लागत है। या, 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 बे पसरी यहाँ। अरे, ए, ए झलरवा। हाँ, सारे कहाँ? ये तरह नहीं। अरे, अरे, कहाँ गड़ गया? अरे राम, ससुर, टोटा टोटी। अब जागियो, ससुर हमरे कांटा गड़ गवा। अब करे तो हवल को होता है रे। कुछ ना बाबू। कुछ अटे लाओ तो देखी तो, देखी। अरे, तो। अरे। हटे, पहले ले आओ, देखी तो का बा। अरे वो नहीं, हमें मैडम दे हैं यहाँ लिस्ट बना, कहा कि यहाँ सावन के त्योहार है, सब हरा हरा चाही, खाऊ खाती, पहिरो खाती, सोवे खाती, लगावे खाती। अरे बाप रे, यो तो आई चप्पल ताई हरियर है। का बाबू हो? ये सुनते मानता है गए, बैटरी डिस्चार्ज। नाई झलरा अब चल रहे हैं उसकी पसंद को पूरा करने के लिए गांव में। घाम है ससुर। का है? तोहरा कंचुआ दी ससुर, पगला ये बाटू। ए, यह बाटी जो नहीं है। अरे, अरे भैया, अरे। भैया कर दिया। अरे हम है यार झलरा। चाप के मार दो सारे, साला लड़बे हमसे तू। कंचुआ। कहाँ हमू चाप के मारत यहाँ कंचुआ दी? यह बाटी अब इनसे बात करता है। कौन है रे? अरे तहार भाई झलरा ही। ये का टहरत है? अरे टहरत नहीं, हमरे मैडम यार सावन वाला सामान मंगाए यार, ये परचवा यार दे यार लिख के। का बे? एमा पूरा करिया करिया लिखा है, एमा का लिखा बा पहले बताओ। अबहीं बताऊ, साफे साफ लिखा बा, जो तुमका कुछ आवे जाए त। ओ। हमका ये झंझटवा के कौनो उपाय बतावा। सब उपाय बताओ, पहले ही बताओ। हाँ। तोर बाप बहुत जौना रुई मूरी साग खूब साग महंग महंग बेच के सगहा, और कहाँ ई मिले पैसा, एके देहे है कि नहीं तोका? अरे बाप कह दे। तोहरे बाप है और कहीं तो बाप नहीं है। अच्छा, एक काम कर। हाँ, बाबू। पैसा को कर, ओकर दुकान दिखाई देबे कि पैसा देहे है कि नहीं का बता दी जल्दी। हाँ, पेटीएम कर देबे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, महू ले आए चला भैया यार, रे। महू ले आए चला यार। एक तो ममता है, तो नहीं यार, चश्मा लगवाए तो बेकार है। ये कौन दरवाजा है? का हो, ए, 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 काहे के? ए, हमू भाई। तुमको दिखात नहीं यार, आज धक्का मारता है। भैया, नहीं, मौसी एक दफा आवत रहे हुए, घरे लिया के आवत रहे, हमको छोड़ दे भाई। का भैया, सुसुआवत है तू? सुबे? हाँ? या बाटे, आवा। कहाँ बा? या बाबा। कहाँ बा? दे दे, रुका रहा, रुका रहा, रुका रहा, दे दे, ले, ले, ले। नेमुआ या। मजा आए? जा, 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 घर जा, जा, जा निकल, चला। ऐसे, हाँ, ऐसे निकल गया। अरे, कंचो आदमी ससुर। एक छोड़ चला गए, लारी मिला हम कपो का निकाल दे हैं। बाबू, बाबू। के आता है? ए हो भैया। बाबू नहीं आप होते का? अच्छा, छोटका ही हो झलर मेहरारू का? हाँ? तो का देखा नहीं आने में क्या तब आई क्या? ए भैया, ए, देखा यार कुछ लाए, देखा। हाँ, रख दे। ले, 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 हुए कहाँ? बाबू कहाँ गए? बाबू का तो सब करे हुए। चला, जाते ही अपन ले लो। या देखा, हरियर हरियर मिला बाटे। काका यार। हाँ भैया। सावन लाग गा है यार, का नहीं कजरी सुनाओ क्या? कजरी? हाँ। अच्छा ठीक है, सुनावत है। पुरानी कजरी सुने बड़ा अच्छा लागा। पुरानी कजरी तोहका एक ठो हम सुनावत ही। देखा, सावन के महीना में है, हर औरत सोमवार भूखी रहत ही। हाँ। तो वह हरिन हरी आपन पसंद बतावत ही। हाँ। तो देखा, एक ठो औरत कैसे अपन हरी पसंद बतावत या है। बतावा। अरे पिया मेहंदी लियाइ द्या मोतीझील से, जाके कश्मीर से ना। बाबू। पिया। अरे कहाँ? यार काका, ये अपन बेटवा हमारा देखा नहीं, कहाँ है? क्यों बता? अखिया खुलाए, तब वो तू अपने अंधराने रहा, तब बैठ हुआ वो मुँह। तो का बाबू गांजा पियावे आ रहे हैं का है? गांजा ना है तो दारू पियावे आ रहे हैं। नहीं तो है नशेड़ी है। हाँ? पकलंडी ना है का एकदम से? ये खुदे नशा का क्या है? बताओ तो, आँख खुलवाए हैं तब नहीं देखा था इनका। ना देखे के नाटक करत है इतनी देरिया से। बताओ। नाटक करते तो भाई क्या पीत हम? जानता है कि नहीं? अरे चल, चुप रह। समझावा यार। पगला नहीं, नहीं, झाव नहीं। खा गए हमरे हाथे। हमारे बहुत चापा मुख जा मनई के डाल। अरे, ए, ए। ए, काका यार, कहाँ थे ना, इनका समझा ले, कहाँ था इनका चापा। देखा, इनका कहीं उम्र की याद लिखे चाहिए ना। होश में हो गया, हमरे घरे पे आके हमरे बेटवा के मारा था। अरे यार, काका। होश में रहे, बता देते ही। भेजो दे आप, मैं पेला मर जाएंगे। और जा तू भागा घरे जा, भाग यहाँ पे। भाग, भागा, तोहार यहाँ जरूरत नहीं है। बैठ बेटो, बैठ। ये हमूर बैठा। वो कौन कौन चूतिया इंसान बैठा ले थे सारे गंजेड़ी का। 1 घंटा हो गया, सामान लेके आए नहीं। ए, ले, क्या रे, ले, अपन सामान पकड़। आज पूरा घुसन ना तो मेला परेशान हो गए। हरियर समोसा लाया कि नहीं? का? हरियर समोसा? यही नहीं, अभी और सुनिए। लिखा रहा है, हम का ले? लेके आए, नहीं पूछे थे। अरे हरियर समोसो, हरियर नहीं, पीले पीले कुछ समोसो दिखात रहन है। झूठ ना बोला करा, जा लेके आओ हमें। यह लिखा है, एक साफे साफ लिखे है हिंदी में, हम अंग्रेजी पढ़े पढ़े तो और सेठो नहीं पढ़ पाए, का तो कहाँ से का दिए? समोसवा रहन, लेकिन भैया हो, पीला समोसा आवत, हरियर नहीं आवत। तू मौसिया ज्यादा ना बोला करा, बता देते ही। एक बात बता दीजिए, हमरे मौसिया कुछ बोलबो जिन करू, हरियर हरियर झोला लाए है कि नहीं? समोसा मंगाए, पहले लाए हो। समोसा नहीं, हमार खोपड़ी खाए ला खाबू। आ यहाँ समोसा खाए दाचिया रचिया। कहाँ से हरियर समोसा लाई तो का? ये यार हरियर समोसा नहीं लावत है। हरियर समोसा खाबू तो का हमका बतावे के चाही ना। पगला आदमी है। केका समोसा खियावत यहाँ हम मौसिया ही बे पागल। अच्छा मौसिया पगल घंटी। यह बाटी इनका समोसा लग जाते हैं। हमका का छुअता है? कब बे हमें मेहरारू कैसे छोड़ा साले, बड़ा हो के तो मेहरारू को, मेहरारू का, हाँ, काहे मारता है? ऐसे दबा जो निकल जाए। मुँह तो का टांग के ऐसे मौसिया बतावा यार, एक बार। मौसिया तो बचाए पाओ, कंट्रोल का। छोड़, अच्छा, ए, छोड़, छोड़। का बात यह है? का कहा चाहता है ते? अरे, हरिया समोसा नहीं लाग देना, शायद अपने मेहरारू का बहुत गुस्सा नहीं है। तू के होत हरिया समोसा लावे वाली मेहरारू हमारे, हम खियाओ कि तू खाओगे? अरे, घरे में हाथ लाग देंगे परे। बहुत बड़काऊ बना था, तू हिल जाए कि दे दे। ए, सारे यही खातिर तहार बियाह बाबू नहीं करवाए, तू सारे पहले से ऐसी आई, यही खातिर हम भले छोटका ही, लेकिन हम बड़े छोटका मतलब समझा था छोटवार भाई। अरे छोटवार का भाव सारे के ब्लाक में की बियाह होत है, 50 देखा। अच्छा, चल, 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 इनके दुकान में बोल देना। चल, आओ। भाई, हमको चल, धमकी देता है, चल, धमकी देता है, चल। और तू समोसा भी ले रही थी हमसे? हाँ। समोसा जिन खा। नहीं, हमको समोसा तू लेके आया, बस हम कुछ नहीं। आ चला अपने पेड़वा में आम फरा है, ओका दे दी। नहीं, आम हम ना चाहिए, हमको समोसा चाहिए। आम ना चाहिए, समोसा। अरे खाए ला, मुँह खाए ला, देवी। नहीं, आम ना खाब हम। ए भाई, हमका कहाँ से पार्वती ऐसा मेहरारू दे दिया? हाँ? खाए ला भैया, चला लाए दे भैया, बाबू के लगे वही जाते, चला घरे चला। जा लेके आवा। ए भोलेनाथ। चढ़ल।